यार, तू सबे यार बाल कटावे यार, ये का करे आया है यार? साला, हम 4 दिन से दुकान खोली नहीं जब से, तब से आज तक कौनो हमारे ग्राहके ना दिखाई पड़त है। और आजकल के जौन लवंडी आइ गया है सारे, फोर साइड, फाइव साइड कटवावत है। अरे सारे का जमाना आइ गया है। लावा केउ ना होता तब तक हम अपने दढ़िया बना ली सारे कहाँ। कसम भाई। हाँ? अबकी इस बार कटवाउब ना। हाँ। जैसे निकला वैसे लड़की हमरे लगे पहुँची है। हमहू कटवाउब यार, वैसे चला। चला। कै साइड कटवाबे हो तू? यार, हम नौवा ना दिखा रहा। का दिखाता है यार? वो आता? हाँ। चला, देखा, अपने बना तब बोले हैं का यार, अपने दाढ़ी बनवा के चला जाता है। ओ भैया। खोवा है का तो? खोवा न कावे, पनीर है हम भैया। अपने बना लेता तू तो यार दाढ़िया। का करी यार, दाढ़ी न बनाई यार, जब तू सब देखत है केउ जने एको दिखाई ना पड़ता, हम सोचे तब तक अपने बना ली दढ़िया यार। आए तो का ही? तो आई क्या, का बनउबे बतावा। पहले नहीं बनावा, का बना? भैया वन साइड कर दे। यार तासे कि ये वन साइड वाला निपोरा हमका बहुत बेकार लागत है यार। अरे का लौंडिया ही है ला? लौंडा है कि लौंडिया ही? हम कहते हैं तू चाहे जौन हो बता, वन साइड कटे बैठा। हटा यार तू तनी। ठीक है वो। तू शांति से खड़ा रहबे कि नहीं? इधर क्यों नहीं करते ना? भाई ये उठाई मुंह में इसे डाल दे, समझा? ई बतावा, कैंची से कटवाउबे कि मशीनी से? मशीनी से। मशीनी जानता है, 10 रुपया एक्स्ट्रा लागे। ठीक है यार। बिजली के बिल बहुत महंग होई, बस चार्ज करी, समझे? हाँ यार, हल्दी काटा यार। हल्दी न काटा तई का फाट पड़ी तोरे से ऊपर है का हम? रुक जा। ए! ए यार, ए! का यार, तू सबे यार बाल कटाओ यार, ये का करे आया है यार? जा यार, तुम्हें गिरा देता है यार, तू सब पता खोल। हमार कुर्सी इतना टूट यार, कतो। या। जा यार। उठाओ। ये सब यार, तू सब का करे हियाँ आए है यार? जितना बाल ना कटाता, उससे ज्यादा हमारा घाटा लगवा देता है। हाँ, पूरा ये तो कच्चा बच्चा हुआ था। का करे फिर? गिरा तू तो पहले हम गिरे हैं। का फिर ऐसे करते हैं, सही ना कर पाता। हमको पैसा ना दे, हम काम ना काटे तो। बैठा यार, ता बाल काटे बदल दी। काटा यार, जल्दी यार, गिरा दे यार, अपना कौन? ये बिल सेंटर। काटे वाले हैं। इंदवा का। तुरंत कौन करा यार? हटा भाई, पहले हमारा काटा तू से। हटा, हटा। का काटे का था यार? बाल, बाल। ए दीपू। यार, बरवा बहुत छोट छोट बा, वहीने कटा लेता। पनिया मार तो बड़ा हो गया। बैठा यार, अपने कर। दोस्त क्या है यार? तो का यार, बाल काटक का हमारे मुंह में पनिया मार दे। अरे यार, हम तो कहे दाढ़ी बनवे का था यार। बनाई दे, वो बनाई दे। दाढ़ी बनाई दी? हाँ। लागत है ससुरारी जाता का यार तू? हाँ यार। का यार, तान दाढ़ी बनाई देते, टेंशन ना लेती यार। ये क्या हुआ यार? अरे पागल, बरस आई, ये ना जानता पेंटे वाला यार। अरे यार, ओढ़निया लेके आवा तू। का हुआ ओढ़नी, ओढ़नी यार, तू बैठा रहा, बस दाढ़ी बनवावे आया है, ठीक है, सोफा सेट ना है, यहाँ 10 रुपये की दाढ़ी बनवाओगे। अच्छे से बनाया। अरे टेंशन जिन ले यार, ससुरारी जाता है, तोरे ऊपर सरुआइन ता फिदा होइ जइहैं। ना भाई, तोका मारा भाई। अरे जब ना होइए तो मारे ना यार। एकदम फर्स्ट क्लास दाढ़ी बनाई, देख ले। देखबे यार जल्दी। आता ही ना है बा। अच्छा, शीशवा उल्टा होइ गया रहन। देख ले शीशा ना यार, एकदम फर्स्ट क्लास दाढ़ी ता बनी है। अखियम चाम दे का देखा है, पहले एक दे। लुंगी में घुसी तो है पहले। अरे ज्यादा बोलबे भाई, हम घसोट देबे लुंगी में, ठीक है? बोला जिन। छोड़बे यार। तार दाढ़ी बन के लाओ, 10 रुपया दे, चला घरे। पहले एका साफ कर मैं। मसाजो करे का, का? हाँ। रुक जा यार, पहले काहे ना बतैता? ए पे रखा मूड़। अरे यार, ई का कहता है तू? तीन बार गिराया जब से आए। गिरा देता हूँ यार, गिरा देता हूँ। यार। एक घंटा से लखत है यार हम सब। रुक जा, मैं ना तुझसे रखा था। कुर्सी पकड़े रहा था मैं, पकड़े यार, यार, संजय हो गया। पैसवा दे यार, जा घरे तू। बाल बनाया, तीन बार गिरा दे, पैसा लेबा भाई। ना दे भाई। जा, पैसा बताओ, तई तो कैसे। हमार बना पहले, हटा। हटा यार, क्यों दाढ़ी बांधने बने, भाग आएंगे से। आया, ये पता ना का करे आया। हट गया नहीं, मार मुंह से, फट। सवेरे सवेरे आए, ये मूड खराब कर दिना तुसे। भाग आएंगे से, सारे यार, सवेरे सवेरे आए, पता ना कहाँ से पनौती लगा दिना। अब की सारे के एकदम मस्त कस्टमर हेरत, जो सारे 100-200 रुपये दे। सवेरे से एको रुपये ना मिली यहाँ सारे के। आए, कुर्सी उर्सी अलग से तोड़ के चला गए हैं। यार, दाढ़ी बाल कटवावे क्या, फेशियल वेशियल करावे क्या यार? नाऊ ना दिखाता, दुकनिया बंद ही है का? चला देखी, दुकनिया बंद ही है कि ना, देखी यार। हाँ, भले ही। कैसे एकदम लुंड हो गया है? अरे का बताई यार, तोरे तरह तीन लौंडे आइ गए रहे, सारे चूना लगाई चला गए ना हमारे। अरे हम चूना लगवाओ ना, तोका कमवावे आए जी यार। हाँ तो बैठे यार, ऐसे बात का इंतजार है। बतावा, तू यार मुल्ला लागत है, बलवा वाला सही काटा, बुढ़ौनन की ना करता यार। पागल यार, लेटेस्ट मॉडल हम कारी, टॉप मॉडल बार यार। तब ठीक है, आई खातिर आइन बाटी, तोका देख के ता चेहरो लागत है लेटेस्ट आप। और का बैठा? हाँ ठीक है। जो बढ़िया से काटा, बराती जाए क्या परसों हम? अरे यार, बराती में तोका एको लड़की ऐसे नहीं है जो तोरे ऊपर फिदा ना हो। अरे लड़की उड़की ना देखे का यार, बरती में नीक लागी बस, दुल्हनिया उल्हनिया जो रहा उन्होंने देख लें बस। तू डायरेक्ट दुल्हनिया के सेट कर लेबे। सेट ना करब यार, तू काटा एकदम बढ़िया से काटा। ई बताओ तोका कौन वाली दाढ़ी पसंद है? 10 वाली, 20 वाली, 30 वाली, 50 वाली? अच्छा, दढ़ियो को क्वालिटी खुद का? और का यार, जैसे मतलब कि जैसे देखा, 10 वाली है, हाँ। तो मैं बिना क्रीम लगाए और बिना जो ना दाढ़ी बनवावे वाली मशीनी में, हाँ। बिना ब्लेड लगाए और बिना क्रीम लगाए है। हाँ। और 20 वाली जो ना है, ब्लेड लागे और क्रीम लागे। अरे, 10-20 में छोला, हमका हमार 1000 वाली दाढ़ी बनावा, जो सबसे, हाँ, सबसे जो बेहतरीन रहा। एकदम बेहतरीन तार दाढ़ी बने। बेहतरीन। आज तो एकदम बढ़िया से लागे, चाहे चेहरा एकदम सांवर के गोर कह दे। टेंशन ना ले तू। ई का बा यार? पागल, पानी आई। स्प्रेवा ना रखे है का? स्प्रे, उ बेकार मॉडल होइ गया यार, ई टॉप मॉडल है यार। भैया, फेयर लवली उवली ना रखे है, क्रीम श्रीम या ओका लगाई तो ना है यार। कहाँ नाली के पानी लाया, गंदाता है यार। नाली के पानी ना हो, ये सब जानते ना, क्वालिटी है आता है, जो सब दुकान वाले क्वालिटी ना दे पाते, उन्हें हम देई थी। कौन हगनूरा डब्बा वा पानी लाया तू? ना है यार। हाँ। गंधाता यार, ई भैया, ई शैम्पू उम्पू ना लगाए पाऊ, ई कौन शैम्पू मने मूड़ में लगाओ भैया, हम मुँह में फेशियल ना कराओ, हम ना भैया, हम मूड़ फेशियल ना करा पाऊ। 1000 रुपये देते हम शैम्पू 1 रुपया लगाओ भाई। तो यार, फिर तार दब तगड़ा काट देते, टेंशन ना लेते। मुँह में हमारे शैम्पू लगावा था, 1000 रुपये दे शैम्पू लगावे खातिर 1 रुपया। ये लेटेस्ट मॉडल है ना? हाँ। पिछवा कैसे हिलता है यार? अब रखा। हाँ, रखे, सही बनाए। अरे यार, एकदम बेहतरीन है। अरे, टेंशन ना ले यार, ये सब आते क्वालिटी, ये सब दुकान वाले क्वालिटी दे ना पाउते, हम जौन दी थी। ये तो लेकिन यार, पेंटे वाला घरे के बरस लागत है यार। या फिर वही बात कह देता है यार, पता ना कैसे तू। हाँ ना, होना मार देता है यार। हाँ ना, देखा मैं खड़ा ना, ई का हुआ भैया? ई का हुआ? अरे, ये तो 1000 रुपये वाला यार, दाढ़ी बनवे वाला क्वालिटी। एकदम चिक्कन हो जाए ना। अरे, टेंशन ना ले यार। एकदम बेहतरीन चिक्कन कर। सेट करे कहा था, चिक्कन ना करे कहा है। ठीक है, सेट है कैसे? हाँ यार, एकदम बराबर छीलता है, लेकिन छरछराता है यार। अरे, छरछराए, वो थोड़ी देर बस, ओकरे बाद वहीं जा क्रीम लगाए, मसाज करे, एकदम सही हो जाए यार। एका पहटवाए ना है, यहाँ का लागत है? आजे ले जाबे, एका पिटावे। एका लोहरवा के जा पहटवाए, वो तो ठीक है रहने यार। हाँ ना, ना मार देता है यार हमार। रुक जाबे, एक एक काम करे देबा कैसे? आराम से एकदम फैंटास्टिक। मसाजो करे के है। सब हो जाए, टेंशन ना ले यार। मतलब बेहतरीन। दाढ़ी एकदम सही बा, देखा? दाढ़ी एकदम हम कहाँ देखब, अपने आँखी ला देखब कि देखउबे तब देखब। तू तो अपने देख लेता है, हम देखब कि तू देख गया। सही बात है। हाँ, एकदम सही काटे है, 1000 रुपया वाला काम करे यार तू, हर वक्त काट के। कौनो मारे का है? कौनो मारे का है? वही तो सब वीआईपी आता, कौनो मारे वाला जहाँ तक वीआईपी होए। अरे पागल, एकदम वीआईपी हवा मारे वाला। जान गए ना, तहाँ वीआईपी होए। हाँ, बहुत सही। हम कहते तोका वीआईपी का मतलब है, हवा मारे मतलब आ ना यार। अरे मारा यार, पैसा देबा के 1000 रुपये, तू तो चाट लेता दिमाग। बस। यार। कब हो? पैसा ढील हो गया है यार। पैसा ढील हो गया है, 1000 रुपये एक लेबा तू। हाँ? ढंग से तनी हवा मारे। कहाँ मुहना उना पेला चला जाता है? मुहना पेले, बरवा पेले, मुहना पेला था। अरे यार। हम पैसा काट गया, हम पैसा ना देबे। 1000 रुपये जगह 500। डायरेक्ट यार। हाँ यार, ये हवा ज्यादा लागत है। एकदम बेहतरीन हवा मारा था। हाँ यार। बस, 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 हो गया। ये का बात, टेम्परेरी काम है का यार? अरे यार, का बताई, परसों गए गिर पड़ता है, कुर्सी गिर पड़त गया, टेम्परेरी सा काम है, तबे 1000 रुपये लेता बनवाई। हाँ, ठीक है। फेशियलो करे का है? फेशियलवा करे का है, ओकरे बाद वो मसाजो करे का है। 1000 रुपये दे बाटे, कौनो हल्के में ले आ, सबके 10-10 रुपये में दाढ़ी बनाया तू। ऐसे न दे, जान ले, लुंगी में भर ले तो का हम। ठीक है, कौनो बात ना है। लुंगी में का, हम तो खुदे लुंगी में भर ले। हाँ। चला। मसाज एकदम तगड़ा करी तब। शैम्पू उम्पू ना लगाया, मैं बता देता ही। 1000 रुपये दे। अब क्रीम लगाया, लेकिन शैम्पू ना लगाया। ओ भैया, ई का बा रे? अरे भैया, ई का बा? भैया, ई कौन मसाज है भैया? बहुत दबा था। अरे लेटेस्ट। अरे काम हाथ आया है बस। ई कोनो यार दाढ़ी बनावे, कुर्सी टेम्परेरी रखे यार, लटका वाला टेम्परेरी रखे यार। सही बनावा यार, तू सही बनाए ना पावता है। कहाँ पहली बार दाढ़ी बनावता का? यार, हम कइयो दिन से दाढ़ी बनवत है यार, तू पहली बार बनवाई ना यार, हमका लागत है। तू यार, नौसिखिया मनई लागत है यार। यार, समझ समझ ना, ना यार, गुस्सा लागत क्या हमरे अब। तो आज के बाद तू दाढ़ी बनावा छोड़ दे, तोरे बस की कुछ है ना है। ना तू यार दाढ़ी बनावा पावता, फेशियल मुँहे मारता है, हम तू पाइप से मारता है, क्रीम लगावता, शैम्पू लगा के हमारा फेशियल बनावता है तू यार। पैसा दे चली यार। पहले शीशा दिखाओ, पहले ठीक ठाक बनाया है कि ना? ठीक ठाक बनाया, 1000 रुपये काम करे यार। फरुआ ला, ये छीले, ये कम सही करे यार, तू दाढ़ी बनाया फरुआ ला। कितना भाव पैसवा था? 1000 का यार। 1000? हाँ। यार, पैसवा निकाले। कहाँ निकला था यार तू पतली गली से? यार, पैसवा यार भूल गया यार। यहीं रखे रहे, लागत है राशन गिर गयो यार। यहीं खोसे रहे, यहीं खोसे रहे। अरे यार, जेबी में रखे के हुआ खोसे यार तू यार। यार, जेबिये कहाँ बा? तू देख ले, चड्ढी पहनी तो फिर लोबरो ना बा, जेबियो ना बा। ई सौरे 1000 रुपये करावे आ रहा का तू यार? अरे यार, तू टेम्परेरी काम करे यार। घरे फोन कर, पैसा लेके आओ, नहीं तो कहीं बांध देबा। अरे यार, गूगल पे कर देबे यार, घरे जाते मैं नंबर बोल दे बस, अपन नंबर बोल दे, हमका याद हो गया, तुरंत मुजबानी याद करी थी। नंबर एक बार बोल दे बस, अगर नहीं याद के लिए बताया, नंबर का है? नंबर यार हम ना चलाई। तो का चलावत है? फोन पे। फोन पे चलावत है ना? फोन पे एक तो नंबर होत होई, हैं? डायरेक्ट खाता में है। खाता में पैसा तो खाता नंबर बोल दे। वो ना याद है हमका यार। तो पैसा कैसे तोका दी यार? लुंगी सारा पैसा गिर गया, 500 नोट लेके चला रहे यार। लुंगिए दे जाइए। लुंगिया ना, लुंगिए में हो जाए ना, बराबर हो जाए। हाँ। ले, लुंगिए ले ले यार। ये उतार दे। अरे भैया, चड्ढी 450 चड्ढी आई। ये कम यार, 100 रुपये के दी ना सामान। कम से कम सारे 100 रुपये, 100 रुपये सारी जौन तौलिए दे दे, कम से कम 1000 रुपये फेसियल तो बच गयो।